हमका तो भइया त्योहार में सबसे बढ़िया हमका नवरात्र लागत है। का करे, ओम्मा जितना मर्जी उतना हीच के खाओ, केहू बोले वाला नाही है। भगवान करें ऐसे त्योहार 12 मास रहे, तब तक का बात है। मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को। माने तू फिर आइ गयो दारू पी के, हैं? इतना समझावे के बावजूद भी तू नाही समझत हो। अरे तू मनई हो कि राक्षस? अरे चुप रहो भाभी जी, अरे तुहू नाही समझत हो। अरे बनवारी भइया तो रोज रोज नाही पियत है। देखो सुखे, तुहू कम नाय बाटे। अरे नाही भौजी, अरे हम दारू उरू हम थोड़ी ना पियत हन। अरे हम देखेन बनवारी भइया जौन है नाले में ऐसे मुँह बाय गिरा रहन, तो वही हम उठाएन इनके, हम सोचेन कि लिया के इनके पहुँचाए दी घरे। अरे हम का पियब, जब इनसे बचे तब तो हम पियब। देखो बनवारी भइया रोज रोज दारू नाही पियत है। अरे कब्बो कब्बो जब जुआ में हार जात है पैसा, तब तनिक दिमाग डिस्टर्ब रहत है, तब वही के चक्कर में एक आध पैक मार लेत हन, और बाकी रोज रोज दारू ओरू नाही पियत है बनवारी भइया। अरे बपई रे, ए जुअनो खेले लागेन? अरे देखो बनवारी भइया ऐसे रोज रोज जुआ नाही खेलत हैं। अरे जब कभौ दाँव पेच पावत हैं, पैसा कौड़ी कुछ चोराए लेत हैं घर में से, तब वही खेलत हैं। तबे तो इतना दिन से हम सोचते ही हैं कि हमार पूरा के पूरा पैसवा का होइ जात है। अब हमके का पता कि ए जुआड़ी और शराबी होइ गवा हन। अरे भाभी जी देखो, सारा के सारा गलती बनवारी भइया के नाय है। एमन देखो कुछ गलतियाँ तहरौ है। जब तू बनवारी भइया के पैसा कौड़ी नाही देबू, तब इनके मजबूरी में आके ई सब काम करे के पड़ जात है। अगर कभौ कभौ जब बनवारी भइया तोहसे पैसा माँगा करें, जब तू आसानी से दे देबू, तो का करी, ई सब करे के नौबतिये आए बनवारी भइया का। अरे, अरे बनवारी भइया, अरे कहाँ गयो यार? अरे बनवारी भइया, अरे कहाँ गयो यार इतना जल्दी? अरे बनवारी भइया, अरे सुनात है हमार अवजिया? अरे बनवारी भइया, अरे दिखाई नाही पड़त हो। अरे कहाँ चला गया राजू इतना जल्दी? अरे बैल बुद्धि, अरे अगवा पिछवा देखत हो, अरे निचवा देख लियो। अरे तू गिर पड़ो यार, अरे यही मारी कहित है कि ढेर मत पिया करो। इतना तोहसे हम माँगित है कि भइया बनवारी दे दियो यार, एक आध पैक हमहू मार ली, तो अकेलवे पूरा के पूरा मार लेबो। अरे तब गिरबो ना त और का करबो? अच्छा हे देखा, हमसे दूरे रहा, हम बताइ देत हैं। दुनहउ जने अइसन गंधात हौ, अइसे लागत है जना सरी मछरी। दुनहउ लोग करावत रहा पूरे गाँव भर में बेइज्जती, कटावत रहा हमार नाक। अरे जाओ भौजी, अरे बनवारी भइया के नाक का कटी? अरे इनकर नाक तो रोज एक बित्ता खुदे बाढ़त रहत है। अरे तोर आदत छूटी न का बे सुखवा, अबे उ दिना तोड़ाने है इतना, तबो तोर दिमाग ऐती में नाही आवत है। अरे कहाँ हो सुखे भइया, अरे कहाँ मार खाया तू? अरे हमका नाही पता है भौजी, अरे ई बात तो बनवारी भइया तोहें बताए सकत है। का करे, दारू पिए के बाद है ना, इनके तो 12 साल पहिले के बात याद आवत है। अरे इतना जल्दी भूल गया सारे? अरे जौन पच्छू गौवा में चंदवा माँगे गए रहे सारे तैं। अरे हाँ हाँ बड़की अम्मा, अरे बड़के बप्पा बिल्कुल सही कहत हैं। अरे ये सुखे काका तो गए रहे नवरात्रि के चंदा माँगे, गौवा वाले इनके पकड़ के धइके कूट दिहन। अरे ई काहे कलुआ? तोहे पता बा बड़की अम्मा, एक जने के दुआरे एन गएन, कहत बाटन कि हमका चंदा दे दियो, हमका चंदा दे दियो, हमका चंदा दे दियो, हमका चंदा दे दियो। और ओकरे मेहररुआ के नाव रहा चंदा। अब ओकर दिमाग टनका, लगा इनके मारे। अरे भौजी, कभौ कभौ अइसन गलती बिन सोचे समझे होइ जात है। अंडरस्टैंडिंग में कभी कभी ये सब मामले हो जाते हैं। या देखा, इनके सरव के देसी चिरई मराठी बोल, मिसस्टैंडिंग बोले के सहूरे ना है, चला है बोले। अरे, ई मराठी नाही है भइया बनवारी, अरे, इंग्लिश है, इंग्लिश। अरे, जब हम इंग्लिश पढ़े होतन, तब त जनतेन। पढ़े लिखे के उमर में जब बकरी चरउबो तो का होई? अरे, यही जान लियो भौजी, बनवारी भइया एकदम से बेशरम बाटन। इनकर केतनो बेइज्जती होइ जाए, तोहार केतनो बेइज्जती होइ जाए, लेकिन इनके कोनो फर्क पड़े वाला नाही है। बिल्कुल सही कहत हौ। अरे भौजी, हम तोहसे हम का बताई, उ दिना जब तू गए रहू धान लगावे, इन मड़िया मार के घरे बैठा रहन। मड़िया मार के? एक है भिखारी जब आए तोहरे घरे, इनसे कहत है, "अरे भइया, हमका कुछ खाए के दे दियो, हम 2 दिन से भूखा हैं।" तब इन कहत है, "अबे चले जाओ, अबे हमार मोटका नाही है, जब अइहें तब देइहें ओनहिन।" तब ऊ इनसे कहत है, "अरे सरऊ, हम रोटी मांगत है, चुम्मा नाही, जब ओनइहैं तब दइहैं।" अरे भौजी, तोहसे हम का बताई, वहर इनकर बेइज्जती और इधर हमरे अंदर इतना खुशी होत रहन, इतना खुशी होत रहन, जान लियो कि हमार खुशी अंदर समात नाय रहा। अब यही खुशी में तुरंते हम निकालेन 2 ठो रुपया अपने जेब में से, भिखारी के दे दिहन। हम कहन, "ले ले भैया 2 रुपया, जाके कहीं होटल में जाके खाइ लिए।" अरे सारे, आज तो हम पहली बार तोरे मुँह से सुनत हैं कि तै कोनो भिखारी के पैसा दिहे बाटे। और रही बात, 2 रुपया में कौन रोटी मिले बे? अब हमार काम रहन दे के, हम त दे दिहन। अब पंडित खाली देखो भैया शादी करवावे के जिम्मेदारी लेत हैं। अब तोहार पूरा जिंदगी भर पंडित साथ थोड़ी नाही दइहैं। अरे उनकर काम है शादी करवाए दिहन। अब तोहरे घरे चाहे तोहार मेहरारू चाहे रिसी रहे चाहे खुशी, ओसे उनके कोनो लेन देन नाही है। अब वैसे हमहू अब 2 रुपया उनके दे दिहन, अब चाहे उनके रोटी मिले चाहे न मिले। तै तो सारे 2 रुपया दइउ दिहे, मोटकी जानत है का करत ही? एक मिला एकरे लगे आए भीख मांगे, ऐसे कहत है कि चाची हमका भीख दे दियो। एन कहत बाटिन, दहिजरो को पूत, हम तोहें चाची नजर आवत हैं? तब ऊ कहत है, अच्छा भाभी जी गलती हो गया हमसे, अरे भाभी जी कुछ भीख दे दियो। तब एन मोटका कहत हिन ओसे कि हमार नाम मोटका है। तब ऊ कहत है, अच्छा मोटका भाभी, अरे हमका भीख दे दियो। फिर ए मोटका ओसे कहत है कि हमार नाव पूरा के पूरा मोटका देवी है। तब ऊ भिखारी इनके कहत है कि अच्छा मोटका देवी, हमका भीख दे दियो। तब ई मोटकी कहत है, ये हुई ना बात, अब आगे बढ़ो। हमका ढेर परेशान करबो तो हम अपने अम्मा खिया चली जाब। अरे जाओ, अरे जल्दी हमार जान छोड़ो। तोहार तो हमका ई जान वाली आदत यही रोक देत है। ई बताओ कि हमका हम किस लागित है? अरे बहुत नीक भैया, बहुत नीक। अरे हमार तो दिल कहत है कि तोहरे के नैया 10 ठे और लेते आई। हे देखा, हमके ई सब बात तोहार तनिको नीक नाही लागत है। अरे भैया, बनवारी जी का घर यही होय? अरे हाँ भैया हाँ, अरे यही होय। अरे काहे? अरे भैया हम का बताई, एक मिला से हम यही नाव पूछन, उ गरियावे लाग सार। अरे केका भैया? अरे तोहें? अरे हमें नाय, तोहें। अरे हमार नाव तो बनवारी हइये नाही है। अरे इनकर नाव है भैया, जेके हम पकड़ के थामे हैं। इनकर नाव बनवारी है, तब हमें लागत है इन्हन के गरियाए होए। अरे होश में हव? अरे कायदे में बात करो हमसे, नाहित मारब ऐसन न छत्तीसौ के छत्तीसौ दांत तोहार झर के गिर जाई। लेकिन भैया बनवारी, मनइन के दांत तो बत्तीसे होत है राजू। अरे हम जानत रहन कि ते बीचे में बोलबे जरूर, इहे के मारे तोरो हम जोड़ लिहे रहन। अरे फिर हम एक जने से पूछेन रास्तवा में, हम कहन कि हमका बनवारी हियाँ जाए के रहा, कर्जा मांगे। अरे बतावत बाटी, ओता बेचारू घर तक हमके छोड़ के गएन। अरे सारे, अगर तै कहीं गलती से कहे होते कि उनका हमें गोली मारे के है, तो हमरे रूमवा तक छोड़ के जातेन। हमरे गांव वालन के तो आदत यही है। अरे कुछ लोग इतना बीमार रहत है ना, पास पड़ोस में अगर झगड़ा होइ जाए तो जान लियो उनका तबीयत बहुत मस्त होइ जात है। ये जान लियो कि पूरा के पूरा बीमारी उनकर छोड़ के भाग जात है। और कुछ लोग तो ई मारी परेशान रहत हैं, सोचत है कि बनवारी इतना खुश काहे बाटन, यही मारी हम एकदम से खुश रहित है। हम तो हमेशा हंसत रहत है, हा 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 हा। अरे बनवारी भैया, अरे आराम से हंसो यार, नाहीं तो तोहरे मुँह में माचे घुसी जाई। अरे ई ना भूलो भैया, अगर पास पड़ोस में कहीं आग लागत है तो पहिले गाँवे वाले पहुँचत हैं बुझावे। अरे ई काहे बतिया भूलत हो भैया तू? अरे जहाँ चार जने चार बाल्टी पानी डालत हैं, वहीं बिचवा में एक जने एक बाल्टी पेट्रोल डालत हैं। अरे तब बुझइहैं काहे न, अगियो तो उन्हीं सब लगावत हैं। तोहें देख के हमरे तो एक कहानी याद आइ गए। अरे बहन जी, आप उधर देखिए, आपको तो देख के हमें बहुत डर लग रहा है। अब बिल्कुल ठीक है, आप तिरछी नज़र से देख रही थी, आपकी निगाहें बहुत खतरनाक हैं। एक गांव में बहुत ज्यादा सूखा पड़त रहा, त ऊ गांव के जौन विद्वान रहा, तो गांव वाले से कहत है कि हमें ई गांव में एक यज्ञ करे के पड़ी, ताकि इंद्र देवता बहुत ज्यादा प्रसन्न होइ जाएं। तब ऊ विद्वान पूरे गांव वाले से कहत है कि ई गांव में जौने कुआं में सबसे ज्यादा सूखा पड़ा होए, ई गांव में से एक एक बाल्टी दूध ऊ कुआं में डाला जाए। ऐसे करबा तब जाके इंद्र भगवान खुश होइहैं। अच्छा तो भैया, पूरा पूजा पाठ सब होइ गवा। और पूरे गाँव में से एक एक बाल्टी दूध ऊ कुआँ में डालि गवा। और पता है, सुबेरे खाली ऊ कुआँ में पानी दिखत रहा। अरे काहे भइया, अरे दूध धरती सोख लइ गए कि आसमान उड़ाए लइ गए? अरे तू नाहीं समझ पायो भइया बनवारी, अरे सब यही सोच के डारत रहन, सोचन कि सब दूध डालत बाटेन, हम एक बाल्टी पानी डाल देत बाटी। और ये देखी देखवा सब पनिये डालत रहन, सोचन कि गाँव में और लोग तो दूध ही डालत बाटेन, एक बाल्टी हम पानी डाल देब, तब कहाँ पता चली ओम्मा। लेकिन गउँवा वाले सारे इतना पागल रहन, कुल के कुल मिला पनिये डाल दिहन। ई हाल है मनइन का। तब त भइया सुबेरे जब सबका पोल खुला होए, सब धस गवा होइहैं। अरे त ओम्मा कुछ तोहरो के नइया रहन भइया, उटपटांग बोलइ वाला, जौन बल भर लतियाए गवा रहन। अरे तू बेमतलब के हमका काहे बोलत हो भइया? अरे बनवारी इनकर नाव है। लेकिन ज्यादा तो तुहिन तो बोलत हो। अरे हमार मारा मनई तो बहुत जल्दी मरउ जात है। रुका हम देखाई कैसे मारित है।